भैया, का छोले चाले हो? का करे भैया, एक ठो बछिया बांधे हन, तो सब लड़के चले गए हैं, एको सुनते नहीं हैं। और दौड़ दौड़ मेला देखे जाते हैं, दौड़ दौड़ हो। अबे आज शुरू नहीं भा है दुर्गा पूजा। अब दौड़ गए हैं, अब हम घसिया हम ही छोल डारी नहीं, गैया खाई ना। तो ये मेहरारा डरारा तुहिन का छोले के लिखा है? का करी भैया, तुम्हें तो कोनो कामे नहीं है। अरे हमें कौन काम, हमारा लड़का इंस्पेक्टर है। अरे तो इंस्पेक्टर तो हर लड़का तो है। हमें कमवे नहीं करे दिए थे ससुर। कहते जाओ ससुराल घूमि आओ। अच्छा। आओ का? ससुराल घूमि आओ। तो ये बताओ यार, कहाँ आया हो तू? अरे तुम्हें छोलत देखेन तो हम कहेन चली तहीं तुसे भेटाए ली, बहुत दिन होइगा भेंट मुलाकात नाई भय। यही बातें दुई बात बतियाए लेबे। जब तोरे लगे फोन करे तो तू बिजी रहत हो, पता नहीं कहाँ सड़वाइन लगे फोन बिजी रहत है तोहार। ए भाई, ई बतिया कोई बतायो ना, कोई फोन बिजी रहा है। कहाँ बिजी रहे हो तू? अरे ददई, ये मासा नोचे में है। हमरे एको मच्छर नहीं काटे अभी तक के। और सुनाओ, आपन बीती कुछ सुनाओ। अब सुनाई का, तोहर घास से इतना छोल भी ना। या, अगवा, अगवा, अगवा हमरे छोलो, अगवा। अगवा छोल? अरे बचायो यार। हाँ। यह का बचाए रहे दादा? अब पापा तो अगवा छोलो। अरे अगवा दुबिया छोले का भैया हमार। अच्छा, दुबिया छोले का है, तब यह बताओ ना कि घसिया छोल ले। अब तो कुल मरती चौपट कर दे। तू कहो आओ अगवा छोल ले, अगवा तो हम का जानी। अरे यार, हम घसिया का रहा भैया। तो घसिया अगवा छोल दिया तो हमार सब चौपट हो जी मामलो। और सुनो, अब्बे चले थे हुआँ देखे। कहाँ? अरे कटरा भवानी में है वो दुर्गा जी देखे चले थे। हे भाई, चला जी, हे। हाँ, चले थे। आवा है कोई? आवा है कोई नहीं। पर्दा लागी। पर्दा लागी? पर्दा लागी, बड़े बड़े फिल्म दिखाई हुए हैं। बड़े बड़े? बड़े बड़े फिल्म। बड़े बड़े? अरे, इतना बड़ा ना दिखाई, बड़ा बड़ा दिखाई, जैसे पिक्चर हॉल में दिखाते हैं। बड़े बड़े देखते, बड़े बड़े। बातें नहीं करे लायक है। काबिल दादा हो, ये तो बात किया बेकार है। बड़े बड़े, अरे रामायण लागे। रामायण चली। हाँ, हाँ। अब चले कोई, कोई चले ऊपर। भाई। संध्या होली तो हुआँ बढ़िया माता जी। हाँ? और का? मतलब पूजा देखे में मजा आई। ए भाई, हमार सड़वैया भाग गए हो। तब का? अपने वाली देखो। बा यार, तू बहुत मुरहा आदमी है। सही मुरहा नाई। हाँ, तू बहुत मुरहा आदमी है। तू हमार सड़वैया भाग गए यार, वो हमसे डरात बहुत ही, वो गए। तो तू हमारे बहन का है लाग जात है यार। तू अपने ध्यान धरो। देखो, चबाई। ना यार, बहुत मासा काटत है यार। ए, तू अपने ध्यान धर। अपने ध्यान नहीं, हम जौन कहे तवन सुनो। अगर ले चले कोई सड़वाई नहीं का, तो ले चले। ए, सुना भाई, तोहार सड़वाइन बहुत झमौआ है। ना यार, तुम मुराही करे लागत हो। अब हम मुराही करी थे, हमारे सड़वाइन के बात आवे तब मुराही नहीं, और जब तोहरे सड़वाइन पर बात आवे तब मुराही। ई नहीं निकला थे यार, हमार तो यार, नहीं, नहीं, बोला करो यार, नहीं, हमार मुराही। अरे, कम से कम भगवान से डराओ, हमरो कुछ अरमान है। देखो, हमार गइवा, वो बछिया भेंट होवा। और छोले यार। और छोलो, और छोलो। और छोल ली? ऐसे छोल लिया कबा? ऐसी छोलो, ऐसी। ऐसी छोल ली। यार, जब देखो, जब तो हमरे सड़वाइन के पीछे पड़ा रहा तो, और अपने सड़वाइन के नाय बताओ तो, तोहार सड़वाइन देखा है भैया, वह लल्लन टाप, गुलाब जामुन। और बड़ाई कइ लो, और बड़ाई कइ लो। ग्लिसरीन लगाए के जब निकरत ही दादा तो, होय रे करेजवा, होय रे करेजवा। जाओ सार, तुहीं कहन यही महन बदा रहा, हमरे हाथे मौत लिखी रही तोहार। अरे, मच्छरवा कहा तो हमका। अरे यार, ये काट काट बहाए देत हैं हमें, जैसे लागत खुनो यही 250 ग्राम पी ले। चलो, अब होई गए अंधियर। फिर कहियो। अरे यार, कहियो का बछिया हमार भूखन मरत ही यार। अरे यार, हमरो मतवा काटे लाग। एक काम करो यार, सुनो, अब अपने सढ़ुआइन के नंबरवा दे दो, हम फोन करके बताई देई। बताई दो, आओ चली हम तो। हटो, एका लेके जाई हम। हमार बछिया यार भूखन मरत है। जाए तो एका दे दे, आई थे, आई तो बैठा, रुके रहो।